मीनू बुआ नमस्ते। नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और बहिनी सुरीली, तू कब आइ गयो? अरे बुआ, अबही कलिहे तो आएन है, तो हम कहेन जाई बुआ उआ से मिलि आई। नाहीं नाहीं बहिनी, बहुत ठीक करेउ, आओ बैठा। आइ गइन हमरे बेटा पर डोरा डाले। इनका जब हमार बेटवा आवत है तबे आवत ही, ओकरे पहले न दिखाई पड़ी है। बड़ी बुआ जी, आपने मुझे कुछ कहा क्या? नाहीं, कुछ कहेन तो नाहीं, लागत है ऊंचे सुने लाग्यो का? और एक बात बतावा सुरीली, तू तो रोज जौन है हमेशा अंग्रेजी झारत रह्यो, अब आज कस जौन है हमरे सबके भाषा में बोले लाग्यो? अरे बुआ जी, आप लोगों से बात करते करते ना मेरा मतलब मैं एक दो भाषा सीख ही गई हूँ। Don't worry, अगर आप जैसे बात करेंगी ना मैं वैसे ही बात कर लूँगी। अगर आपको अवधी पसंद है तो मैं अवधी में बात कर लूँगी। नाहीं नाहीं, तू अंग्रेजी झारत हो तब ज्यादा ही नीक लागत हो, तो वह अंग्रेजी झारियो। ठीक है बुआ जी। अच्छा बुआ जी, ये बताइए कि आप लोग यहाँ पे क्यों बैठी हुई हैं? यहाँ पे कोई वेडिंग फंक्शन है क्या? ये बहुत सारे मतलब डेकोरेशन हुए हैं ना, मतलब सजावट हो। अब बियाहे गउने के सीजन बाटे तो बियाह गवन न हुए, उहे सजावा बा और का हो। हमरे सब गौनई गावे जात रहन, तुहूँ का कुछ आवत है अंग्रेजन? अरे बुआ जी, आपने क्या कह दिया? पता है, मुझे शादी का गाना बहुत सारा आता है। एक बन्ना बन्नी गीत सुनाऊं आपको? अरे बहिनी, फिर कथी के इंतजार करत हो? आओ बैठा, सुनाओ, आओ। हाँ बैठा, बिल्कुल उतार दिया अभी तो अंग्रेजन। हाँ, बम्बई से बन्ना बन्नी गीत सीख के आए हैं। बड़ी नाजों से पाला तुझे लाडेली, बड़ी नाजों से पाला तुझे लाडेली, तेरा ससुराल जाना गजब हो गया। पापा रो रो के मम्मी से कहने लगे, पापा रो रो के मम्मी से कहने लगे, मेरे बागों का पंछी किधर उड़ गया, मेरे बागों का पंछी किधर उड़ गया। मम्मी रो रो के पापा से कहने लगी, मम्मी रो रो के पापा से कहने लगी, एक सुंदर नगीना सजन ले गया, एक सुंदर नगीना सजन ले गया। बड़ी नाजों से पाला तुझे लाडली, बड़ी नाजों से पाला तुझे लाडली, तेरा ससुराल जाना गजब हो गया। चाचा रो रो के चाची से कहने लगे, चाचा रो रो के चाची से कहने लगे, मेरे बागों का पंछी किधर उड़ गया। चाची रो रो के चाचा से कहने लगी, चाची रो रो के चाचा से कहने लगी, एक सुंदर नगीना सजन ले गया, बड़े नाजों से पाला तुझे लाडली, बड़े नाजों से पाला तुझे लाडली, ए तेरा ससुराल जाना गजब हो गया। भैया रो रो के भाभी से कहने लगे, भैया रो रो के भाभी से कहने लगे, मेरे बागों का पंछी किधर उड़ गया। भाभी रो रो के भैया से कहने लगी, भाभी रो रो के भैया से कहने लगी, एक सुंदर नगीना सजन ले गया, बड़े नाजों से पाला तुझे लाडली, बड़े नाजों से पाला तुझे लाडली, तेरा ससुराल जाना गजब हो गया। हम तो जानेन अंग्रेजन तू गाइन न पाबू, लेकिन बड़ा बढ़िया गौनई गाइ दिहू। अरे बुआ जी, ये मेरी बुआ ने सिखाया है मुझे गाना, इसलिए मैंने गा दिया। आपको अच्छा लगा, इसके लिए I am very very thanks. हाँ हाँ बहिनी, बहुत नीक गौनई गायो। एकदम जान जान के रोवाई दियो तो इस गौनई गायो। का करे बहिनी, किया भर से जौन है बिटिया के पाला पोसा बड़ी करा, तके दूसरे के घरे भेज दिया, बिटियो दिया, दहेजो दिया, और ऊपर से जौन है काल का अगर छोटी मोटी गलती होइ जाए बिटिया से, तो जौन है सुनबो करा, तो उन्हें महतारी के ज्यादा बदनामी होत है। बिटिया के ससुरारी वहाँ के सब इहे कहिहैं कि अरे जौन है महतरिया के भड़काए में चलती है बिटियावा, महतरिया कान भरत है, महतरिया सिखावत है। बारी बारी से सब जने जौन है उलाहना दइ दइहैं। अब बतावा बहिनी, केहू अपने बिटिया का राह गलत बतावत है? बल्कि जौन है हर महतारी अपने बिटिया का जौन है समझावत ही, बुझावत ही कि गम कइ के चला, लेकिन ससुराल वाले समझे के राजी नहीं होते। अरे जिज्जी, कैसे कहत यहाँ? एकरे ताईं तो हमरे महतारी बहुत सुने हैं। इन्हीं हमार बुढ़ंचा जौनिया है। कुल घरे जौन है बारी बारी से शिकायत करे हमरे महतारी से, लड़े झगड़े हमसे करे, बाद जौन है फोन लगाए लगाए उनसे कहा जाए कि जौन है तू सिखाएम करे हो अपने बिटियावा का, तोहरे सिखाएम चलती बाय, वके कान भरत हियो। अरे काव काव नाय कहिहैं, ऐसे रोए रोए बिलख बिलख रह जाई, लेकिन कुछ कही ना पाई। और तौने हमरे महतारी हमहीं का जौन है समझावे बुझावे डटबो करें। उहे कही थेन बहिनी, आजकल के जुग जमाना बहुत खराब बाय, जानू। चाहे इतना नीक करबू लेकिन खराबे रहबू। बिटिया के महतारी सदै खराब रही। भैया बहिनी, आप लोगन से हम कहा चाहित हैं कि अगर ये हमार बात सही हुए ना, तो कमेंट करके जरूर बताए भैया। और वीडियो का लाइक कर दिया भैया, और चैनल पे नवा हुए तो सब्सक्राइब भी कर लिहा, जौने हम चाहे जब वीडियो डाई तो नोटिफिकेशन तोरे सबका मिल जावा करे, ठीक है? तो भैया चलित है अब हमहू अपने घरे दुआरे, बहुत टहल परी बाय करे का। अब मिलब फिर अगले वीडियो में, तब तक के ताईं राम राम। हाँ भैया बहिनी, जौन बड़की जिज्जी कही, उहे हमरो जान लिहा। जो हमारी बुआ तीनों लोग कही है ना, वही हमेरा भी जान लीजिएगा।